14-15 साल के रहेन भइया, और कक्षा 8 मा पढ़ित रहा, और लौट के फिर स्कूली से घर के काम अपने हम करित रहा। और गाँव के हमरे एक लड़िका जब जब बम्बई से आवत रहा, तो हमका महीना भर तक खाली हीरो हीरोइन के कहानी ऊ सुनावत रहा। और भर के कान हमार ऊ हमका ऊ बकाए ले गवा, का बताई तूसे सबसे, हमका ऊ भइया फंसाए ले गवा। और हमसे कहा कि जौने हीरो हीरोइन के कहिहो तोहार लगवाए देब हम काम, दिन भर मिलिहो सब हीरो हीरोइन से और करिहो खूब आराम। कहा कि पैसा के पैसा तो मिलबे करी, जो कहूँ लाग जाई पिक्चर मा काम, जुरते हीरो बन जइहो, होई जाई दुनिया भर में तोहार नाम। बात उके सोच सोच के रात भर हमरे नींद नाय परी, जइबे हमहूँ अब बम्बई, चाहे जौन हमका करे के परी। और सोचा कि बप्पा से जो बतइबे तो वही जुरते हड़कइहें, और घर छोड़ के जाए के नाई है तूका, वही यही हमें समझइहें। और बिना बताए बस्ता लेके घर से हम भइया निकर लीन। अब बिना बताए बस्ता लेके घर से अपने हम निकर लीन, और एक पान दुकान पर रखा बस्ता, चिलवरिया से गोंडा क गाड़ी पकड़ लीन। अब ऊ अपने गउँवा वाले आदमी के साथे गोंडा स्टेशन आइ गएन। रहा गाड़ी मा तो बहुते भीड़, लेटरिन के दाढ़े हम बैठे के पाइ गएन। अब गोंडा स्टेशन से निकरी गाड़ी, करनैलगंज स्टेशन आवा, तौले आवा एक टीटी, ऊका हम टिकट देखावा। अब जस-जस गाड़ी बढ़े आगे, तस-तस भीड़ बढ़त जाए, देखे नाय तनिको सब नीचे, सब हमरे गोड़े पे चढ़त जाए। और बेरे बेर सब आवे जाए, हम बेरे बेर गोड़ खसकाई। अब बेरे बेर सब आवत जाए, हम बेरे बेर गोड़ खसकाई। बेरे बेर हम पूछी, "भइया, ई कब बम्बई स्टेशन आई?" वह कहिन कि अभी कानपुर आवा है, अब झांसी और भोपाल आई, जब स्टेशन परी भुसावल, तब केला वाला जोर जोर चिल्लाई। तब वह कहिन कि अब बैठो इत्मीनान से, ना तू तनिको घबराओ, अब्बे आई चना बिकाए, ले लो खूब खाओ, ओका ले लो खूब खाओ। अब रस्ता क मंजर का बताई, दुख तो हमरे बड़ी रहा, लेकिन हीरो हीरोइन देखे के दिमाग पे हमरे चढ़ी रहा है। अब हम कहा कि या देखो भइया, दहिना गोड़ सुआए गवा। वह कहिन कि गोड़े क चिंता छोड़ देओ, भोपाल स्टेशन आए गवा। वह कहिन कि अगला स्टेशन I Bhusawal, उके बाद स्टेशन I Chalisgaon, हुआँ मिली फिर ताजा ताजा, तब खावा जाई ओड़ा पाव। बाद परी इगतपुरी स्टेशन, उके बाद कल्याण स्टेशन I. तू तनिको चिंता ना करो, ई 8 बजे गाड़ी हमका बम्बई पहुँचाई। अब जब देखा थाना स्टेशन, तब अपने सथिया का खोद जगावा। आई गवा थाना स्टेशन, अपने सथिया से बतावा। चौंक के ऊ हमसे बोला, अगला स्टेशन दादर आई, पहुँच गयो समझो बम्बई, हुएँ उतरा जाई। पहुँच गएन दादर स्टेशन, हुआँ पूरी गाड़ी होइ गए एकदम खाली। गोड़ दोनों सुआन रहे, तब्बो हम मारे खुसिक चली हाली हाली। कहिन कि अभी पकड़े के परी लोकल, तब साइन स्टेशन आई, आधा घंटा के अंदर ऊ हमका साइन पहुँचाई। आई लोकल गाड़ी, भवा हल्ला, सब भेड़ बकरी घस उमा चढ़ गए, हम रह गएन चकर बकर देखते हुए, पता नहीं कहाँ आगे बढ़ गए। अब घबराए गएन हम भइया, जब उनका साथे नाय पावा, देहस पसीना हमरे भइया, जोर जोर से हम चिल्लावा। तौले गउँवा वाला बोला, खड़े रहो, हम आइत है, कहाँ हमें उतरे के है, अब्बे तुहें बताइत है। और जौले ऊ पहुँचे हमरे तक, तौले आवा स्टेशन साइन, जौले हम समरी समरी, तौले धक्का मार सब हमें गिराइन। तुरते होइगा स्टेशन खाली, हम जान नाय पावा के कौने ओर गवा। और जब बाहर निकर के देखा हम, देखा टिहुना हमारे निछरोर गवा। तब गउँवा वाले क हाथ पकड़ के हम बोलेन, अब हम पैदर न चल पइबे, अब करो टैक्सी वैक्सी, तब्बे हम आगे बढ़ पइबे। हम हाथ पकड़ के गउँवा वाले से बोलेन, अब हम पैदर तनिको न चल पइबे, अब करो टैक्सी वैक्सी, तब्बे हम आगे जइबे। गउँवा वाला बोला कि अब टैक्सी वाला ई कोलिया अतरा में यहाँ कहाँ लइ जाई, 100 मीटर कौनो मेर और चलो, बस हमार खोली आइ जाई। अब कौनो मेर रोवत धोवत भइया हम कुछ दूर आयन, पहुँचन केला बखार मा, हुआँ नानमुन एक ठो झोपड़ी हम पायन। ऊ कहिस, खड़े खड़े देखत का हो, सीधे अंदर आओ, हम करित है पानी के इंतजाम, तू सबसे पहिले नहाओ। जैसे घुसेन ऊ खोली के अंदर, आगे के मंजर का बताई, देखा भइया जैसे ऊका बड़े जोर से लाग रवाई। अब सामने रहे बहुत बड़ा घूर, सब कचरा लैले आवे, बहुते जोर जोर गंधाए, सब दिन भर हुएँ बहावे। हम कहा कि लाग है लेटरिन, सबसे पहिले जइबे, झाड़ा झटका से निपट के तब हम आइके नहाइबे। एक पुग्गा पानी लेके हमें ऊ लेटरिन तक पहुँचाए देहिस, कहिस सभे लाग हैं लाइन मा, तुहूँ लाग जाओ, हमका ऊ समझाए देहिस। देख के भइया ई मंजर झाड़े हम आपन कौनो मेर रोका, आँखी मा आंसू आइगा हमरे जब पहली बार लेटरिन के लाइन हम देखा। कुछ जने खड़े रहे लाइन मा और कुछ जने लेटरिन के पल्ला खड़बड़ावें, कुछ जन के बनिगा लाइने में काम, देखा वह पकड़े पैंट अपन वापस लौटे आवें। आवा। भैया, आधा घंटा खड़े रहेन, तब जाइके हमार नंबर आवा। हमहूँ सबके देख के पल्ला जोर से खड़बड़ावा। हमहूँ जैसे खड़बड़ावा हम पल्ला, अंदर वाला जुरते खोल दिहिस, झाड़े हमार हेराइ गा सब, ऊ ऐसी बेतुकी गारी हमका बोल दिहिस। अब लेटरिन के अंदर हम सोचा हियाँ से निकर जब जइबे, जाए के उनसे सीधे कहिबे, हम हियाँ तनिको अब ना रुक पइबे। कउनो मेर निपटाए के काम हम खोली के अंदर आयन, जौन विपदा परी हमरे ऊपर सारा हम उनसे बतायन। कहिन कि पहली बार आए हो, यही से सब तूका अजीब अजीब देखात है, पहली बार घर छोड़े हो, यही से जू तोहार घबरात है। वह कहिन कि कउनो मेर 8-10 दिन तक तू जो बम्बई में यहाँ रह जइहो भाई, यही सब नीक लागे लागी तूका, यही सब मा तू सध जइहो। नहाए धोए के फिर हम भैया संसार होटल का आयन, मंगाइस नाश्ता साथे वाला, संसार होटल मा पेट भर के हम खाएन। बहुत बड़ा रहा है संसार होटल, मनई सब भकर भकर खाएं, देख ताज्जुब होइगा हमका, सब हमरे गउँवे घसुआ बतुआएं। पैसा दे गवा सथवा वाला, बस काना फूसी कह के पता नाहीं का बतुआए लिहिस। आधा घंटा के अंदर अंदर हमार काम वही होटल मा वो लगवाए दिहिस। लइगा होटल वाला, हमका होटल के मोहरी मा बैठाए दिहिस और हमरे सामने भैया ऊ एक झउआ बर्तन वही ठेर कोरवाए दिहिस। मालिक बोला, 2 बजे तक तू बर्तन ईमा धोइहो, 1:30 बजे जब लंच खतम होई तब तू खाना पानी पइहो। इसकी काम करिहो पूरे एक महीना, तब पहली तारीख आई, जौन तुहें लगवाइस ऊ तोहार तनख्वाह ऊ हियाँ से ले जाई, जौन तुहें लगवाइस वही तनख्वाह तोहार हियाँ से ले जाई। होटल के मालिक बोला कि हियें तू पइहो खाना पानी और हियें तू सोवे के पइहो, और जुरते पकड़ ली पुलिस वाला तूका जो निकर के बाहर जइहो। रगड़ रगड़ के खूब हम भैया बर्तन हुआँ धोए रही, सोच सोच के घर के बारे में भों भों हम रोए रही। हीरो हीरोइन से मिले वाला बुखार सब उतर गवा, एक्के महीना के अंदर अंदर गोड़ हाथ हमार सब सड़ गवा। अब बस खाली अतरे सोची कउनो मेर हियाँ से भाग पाई, घरे पहुँची चाहे न पहुँची, चाहे रस्ते में हम मर जाई। एक दिन भैया 9 बजे निकरेन नाश्ता करे, दुई तीन मनई बैठे हम पावा, बैठेन चुप्पे उनके दारे, धीरे धीरे उनसे आपन बात बतावा। ऊ कहिस कि कउनो मेर हियाँ से निकर के तू होटल के बाहर आओ, स्टार्ट किहे खड़े रहिबे हम मोटरसाइकिल, बस तू ऊपर पीछे से बैठ जाओ। तौले होटल के मालिक बोला, जल्दी करो नाश्ता, तू लोग फिर बाहर आओ, आई है कांदा के गाड़ी, ईका उतार के जल्दी अंदर पहुँचाओ। बस पाई गयन मौका, जुरते हम बाहर आयन, खिल गवा चेहरा हमार जब मोटरसाइकिल स्टार्ट हम पायन। से बैठन हम ऊ के ऊपर, ऊ मोटरसाइकिल उड़ाए दिहिस। आधा घंटा के अंदर अंदर ऊ हमका एक जगह पहुँचाए दिहिस। तब ऊ हमसे पूछिस कि तू के हो और कौन जिला से आए हो, का घर वाले ई सब जानत हैं, का घर वालेन का ई सब बताए हो? कहा नाम है हमार सबर अली, हम बहराइच जिला से आए हन, घर वाले हेरत ढूंढत होइहें, हम घर पर नाई बताए हन। और पढ़त रहेन हम अठे में, यहाँ एक गाँव वाला हमें बकाए दिहिस, हीरो हीरोइन से मिले के चक्कर मा हमका ऊ बम्बई पहुँचाए दिहिस। हमका ऊ कहिस कि मझगांव मा है लक्ष्मी बिल्डिंग, जहाँ मुस्तकीम सेठ पचवें महला पइहाँ एक ठो स्पोर्ट के कारखाना चलावत हैं। और चलो लगवाई दी हुएँ तूका, हुएँ कपड़ा बहुत बढ़िया सिलवावत हैं। कहिस कि हमार नाम है फरीद, मुस्तकीम सेठ मामा हुएँ हमार, भैया ठाकुर हमरे कटिंग करत हैं, उन्हीं बनइहैं काम तोहार। और अब ठाकुर मास्टर के साथे साथे ऊ कारीगरनों से हमका मिलवाए दिहिस, बड़ी मुसीबत से बच के आए हैं, सबका फरीद समझाए दिहिस। सभे सुन के हमार स्टोरी कहिन, घबराओ ना, सिलाई तूका सिखइबे, खाना खर्चा के चिंता ना किहो, सभे मिलके तुहें खवइबे। कहिस कि गोंडा के खुरासा, शंकर नगर और देवदहा के सब ईमा कारीगर हैं। लक्ष्मी बिल्डिंग का समझो तू अपने, यही अब तोहार घर है। फिर कहिस, या लेव एक अंतरदेशी घरे चिट्ठी लिख के डाय देव, हम काम करित है सिलाई के मझगांव मा, ई बात घर वालेन का बताए देव। ऊ सब रहें भले आदमी, ठीक से हमें सब बताए दिहिन, यक्के महीना के अंदर अंदर सिलाई हमें सब सिखाए दिहिन। हफ्ता भर मेहनत से करी काम जब दिन सनिच्चर के आवे, अब हफ्ता भर मेहनत से करी काम जब दिन सनिच्चर के आवे, पावे सब कारीगर पेमेंट और संडे का खूब खुशी मनावे। साथे लइके ऊ सब हमका भैया गेट ऑफ इंडिया पहुँचाइन, के साथे साथे बहुते जगह घुमाइन। बांकेश्वर लइ गे, क्राफ्ट मार्केट लइ गे और हाजी अली हमें घुमाइन। होश उड़ गया भैया हमार जब मराठा मंदिर मा पिक्चर हमें दिखाइन। जुहू चौपाटी लइ गे, सिराक होटल के पीछे लइ गे झाड़ी मा। अजीब अजीब मंजर देखा हुआँ हिलती डुलती गाड़ी मा। आई गवा जब ईद तब भैया 3 दिन के हम छुट्टी पावा। का बताई पहुँचाए दिहिन सब हाजी मलंग, मजा हुआँ खूब आवा। रहें बहुत दिलदार कारीगर, गुरु कृपा होटल मा पहुँचाए दिहिन, जौन नाय देखे रहेन कब्भो ऊ खाना हमें खवाए दिहिन। देखते देखत साल बीत गा, घर का चले के भे सब तैयार, सौदा सामान खरीदत खरीदत सब कहेन मिनरवा टाकीज मा पिक्चर चलो देख ली आखिरी बार। काल्हे घर का जाए के रहे, सब अतरा खुशी मनावें, एक दूसरे के सामान एक दिन पहिलेन से बंधावें। अब 12 जने रहें घर का आवे वाले और 12 जने भेजे स्टेशन तक आएं और 12 जने कुछ खाए पिए वाला साथे हमरे सबके खातिर लाएं। अब आई गए जब गाड़ी तब सब ऊमा हमका बैठाइन, जब मिलाइन हाथ चले के खातिर तो 50-50 रुपया सब पकड़ाइन। और वैसे रहा तो चालू डब्बा मजा भैया बहुत आवा, कब कट गा 36 घंटा हम जान नाय तनिको पावा। हम उतरेन गोंडा मा 2 नंबर पर, सब सामान लाद के 6 नंबर पर पहुँचाए देन और खड़ी रही मैलानी गाड़ी, ऊपर हमका बैठाए देन। अब तौले एक मिला दौड़ के टिकट चिल्हरिया ले आवा, जब पावा टिकट चिल्हरिया के तब हमरे जू मा जू आवा। अब ट्रेने में यहाँ पी के चाय जब हम मुँह आपन पोंछा, ई दुनिया में है कतने नीक आदमी अपने मन मा सोचा अपने। पहिला स्टेशन परा बनगाई, फिर विशेषरगंज और पयागपुर आवा। अब भैया उतरे खातिर हम सामान अपन उठावा। चिलवरिया स्टेशन से पहिले गाड़ी बिल्कुल धिमाई गए, दिल हमार बहुत गदगद होइगा जब मंजिल हमार आई। अब उतरेन चिलवरिया स्टेशन पर सीधे घर का जइबे, जो तू लोग कहियो तो फिर आगे क हाल सुनइबे, जो तू लोग कहियो तो फिर आगे।